अब तो फालतू में पीटे लागल। अरे का है ना, डीजल पेट्रोल के इतना हंगामा होत बा, तो डीजलवा रख ले रहे अपने लिए, ताकि गेहूं ये दे के गेहूं मड़ाई ले। अरे एक दिनवा साहेब ग रहे गेहूं मड़ावे बरे, काहे कि डीजल नहीं मिलते बा, कैसे माड़ी? बदरी बुनी होत बा साहेब, और कुछ नहीं। अबे तो 10-20 लीटर लेता, इतना ड्रम भरा है, हाँ, 200-200 लीटर का, हाँ। अरे साहेब, हम सोचा भरा बताइए, ये भराई ले, और उसी अरे हाँ, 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 चिंता मत करा यार, 50,000 रुपया मिल जाए तोका। हाँ, कल नगद एकदम, 500 करारा नोट। हे, हे झिनकुक बप्पा, हे झिनकुक बप्पा, हे झिनकुक बप्पा, घरवा में चोरी होई गो हो। चोरी? काउ चोरी होई गवा? अरे, अपने घरवा में जौन डरमवा रहा, गहुआ चउरा रखे वाला, सब गायब होई गवा बा। अरे, डरमवा चोरी नहीं भवा बा, हम ओहमे डीजल पेट्रोल भर के रखे ही दलानी में, समझे कि नहीं? धत तेरी की, हाँ? बतावा, हम इतना मेहनत से गेहूं चाउर पछोर पछोर बने बने सब भर के रखे रहे हैं, और तू सब उलट दिहा। चिंता ना कर, डीजल पेट्रोल के बहुत शॉर्टेज चलत बा, समझे? आ यह कहती पूरा कलुआ के भेज के, अउ केहू के भेज के अफवाह उड़ाई दिया जाए कि टंकी में पेट्रोल डीजल नहीं मिलत बा, समझे? 100 रुपया के डीजल पेट्रोल भरे है, 500 रुपया लीटर बेचब, होई जाब अमीर, समझे? हाँ, 2-3 लाख रुपया कमावा जाए, फिर होटल में खावा जाए जम के। अच्छा चला ठीक बाटे है, रोज रोज बनावे के किचाहिन जवन बाटे है, ओसी तो जीव छुट जाई। अच्छा कम से कम साल भर तो ये इतने पैसा में होटल में खाए लिहा जाई ना। धत तेरी की, कभो कदात कहत है इनका, बस रुपया मिल गया। हाँ, तो भैया चांद पे छान छावे के कोशिश करत है ना मेहररुअन के तो। अरे उ सब तो ठीक बाटे है, तोहरे पास पैसवा कहाँ से आई है इतना सब खरीदे बिना? अरे जनते नहीं, अरे जौन अपने गांव के एक जने महाजन है ना टकलहू, उन्हीं से बियाजू पे रुपया 50,000 ले आए हैं। हाँ, एक ड्रम में पेट्रोल, एक ड्रम में डीजल भर के रख दिया, समझे? और गैस सिलेंडर होत ना, तो वहू में भर के खेतवा में गड्ढा खोद के मूंद देई। हाँ। ऐसा आई है, अगर रोज खियावे के होई ना, तब बतावा, नहीं तो हम ना मानब। हम पूरे गांव में चल के ढिंढोरा पीट देबे कि तू डीजल पेट्रोल के काला बाजारी करत है। हे भगवान, ते हमार मेहरारू है कि दुश्मन है? हाँ, बतावा ले। तोहका लोग के कहा हता ही कि एक दिन बरे, हाँ, कभो कदात बरे होटले पे खाना खावा जाए, हाँ, तोहका लोग को उंगली पकड़ाई दे, तो तू लोग तो मूड़िन पे चढ़ जात है, हाँ? अरे जवन कमात ही तोहरे न पचे पर कमात ही ना, अपने बरे थोड़ी ना कमात ही। एक बात कान खोल के सुन ले, केहू से सांस लेहे जिन, समझे कि नाहीं? हाँ, नहीं अगर हमका कुछ बना तो जेल कटवा देब, समझे कि नाहीं? हाँ, और सबसे जरूरी बात पॉइंट वाली, अपने अम्मा लगे, अपने दीदी लगे, अपने बहिनी लगे फोन करके जिन बताए दे कि हमरे जौन है ना एक एक ड्रम डीजल पेट्रोल रखे आए, हाँ, समझे कि नाहीं? हम बिजनेस करे बरे रखे, बिजनेस, हाँ। अगर ना मिली तो हम बताऊ, रिश्तेदारी होत ही निकत है बिना बतवाइन बिना। ध्यान से सुन ले, दिमाग मत खराब कर, समझे कि नाहीं? हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, अरे उनका लोग बताई देबे तो जितना कमाब ना उतना तो घुस जाई, समझे? उन्हें सारे एक नंबर के भिखारी हैं, तोरे नैहर वाले तो एक नंबर के भिखारी हैं। यही सारे ऐसे का दे बैलगाड़ी लेके, जीप लेके, ड्रमो ले उठा ले जाए, पिकअप लेके, समझे? हाँ, सुन, अगर मन्नू, मलानी, कश्मीर घूमे के होए तो सांस जिन लिहे, यहीं घरे में सड़े के बा, मड़ही में सड़े के बा, समझे? तब बोल दिहे, हाँ? नहीं चाहते कि यहीं जो छपरा है बारिश में चुए टप टप टप, तो खोरा लगाओ, खोरिया लगाओ, लोटा लगाओ, थरिया लगाओ। अगर हम धंधे में, बिजनेस में कामयाब होइ गए, तो ई मड़ई हटाए के कहत है अंटीना रखवा देब। अंटीना? ई का होत है? अरे यार, अंटीना नहीं, अरे वो का बोलत है ओका? अरे अल्बेस्टर, अल्बेस्टर, हाँ। काहे? पक्का घर नहीं बनवाई सकता? अरे जवन धंधा करत ही, वहाँ धंधे में तो तू ही न चुगली करत यहाँ, हाँ? आ धंधे में इतना अगर कमाबो करत का अल्बेस्टर लगवा दी, यह बहुत है, समझे कि नहीं? पक्का घर बनवावे में और घोटालेबाजी करे पड़े। सीधा है, जौन चाउर गेहूं फैला बना, जा बोरा में भर के असूजा से सी के वो छल्ली लगा दे। हाँ, ते मजबूत है, छल्ली लगा दी है। हाँ, ठीक बात है, करत तो है ही सब काम तोहरा, लेकिन घुमाओ लेके चला। हाँ, शिमला घुमाओ। का बात करी, ई मेहररुअन के पेटे में पानी पचत नहीं। हाँ, बक से, बक से उलिक देत हैं। हाँ, आ ना बताए हो, पेला हटो जाए। हाँ, हमारे करामात है, ये साला ये घर में केहू कौनो कांड करे, हम ही पेला जाए थे। हाँ, पता नहीं काहे। इसे निचवा, निचवा हमरे पिछवाड़वा में जीपीएस लगा बा, लोग ट्रैक कर लेथिन, बताए, पता चल जात है कि नहीं के गुरी गांठ होई। हाँ, नहीं करे हुई, लेकिन का करे, बताए नहीं, जौन होई देखा जाए। धत तेरी कही, ऐसा टाइम पे धोखा दे दिहे। बतावला, कहूँ पेट्रोल मिलते नहीं बा, हाँ? टंकी वाले सील कर दिया है सब। हाँ, कहत हैं भैया पेट्रोल आज से नहीं आवत, पता नहीं झूठ बोलत हैं कि ऐसे काला बाजारी के चक्कर में। हाँ, अब जाए के रहन लइका के बरे लइकी देखे। हाँ, अब अगुआ हुआँ जोहत हैं चौराहे पे बैठ के कि आवे तो लेके चले हमका। हाँ, कहा कि अगुआ कि भैया तुम ही गाड़ी ले चलो, तो कहे हम ना ले चलब। अगुआ लोग होशियार रहते हैं, जानत हैं कि इहू पक्ष से उहू पक्ष से, दोनों पक्ष से मिलबे करी दान दक्षिणा वगैरह, मिठाई पूड़ी सब्जी अलग खाए के मिली। अरे का बा भैया राम सहारे? अरे कुछ नहीं भौजी। काहे बड़ा दुखी है? का करी भौजी, लइकवा बरे लइकी देखे जाए के रहन, अगुआ जोहत हैं, पेट्रोल खतम होइ गया, का बताई, कहूँ मिलते नहीं बा। अरे का बात करत है, जा हमरे झिनकुआ के बप्पा जौन है ना, पहिया जौन मड़ही बा उहीं रखे हैं नहीं, जा लइ ला पेट्रोल। का बात करत है भौजी? सही कहत है। बनवारी भैया कब से करे लागेन? जा लेक होई तो लइ ला, बेचत हैं नहीं। अरे वाह, अब्बे जात है। चला ठीक बाटे, एक कस्टमर तो मिल गए नहीं, हाँ, और मिल जाते न तो बताई देत, हाँ, हमरो कमाई होई जाते, उही में झिनकू के बप्पो के होत बाटे है, घूमे के मिल जाई हमका। अरे बनवारी भैया। कौन है बे? यूं शांति से ना रह देत। का भैया राम सहारे, का चाहिए? बस कुछ नहीं भैया, आप लोगन के कृपा आशीर्वाद बनी रहे। अरे तो कृपा आशीर्वाद लेके बा तो जाओ मंदिर में जाओ। नहीं नहीं, आपके जरूरत बा। अरे यार, गोल गोल काहे घुमावता है? बात ऐसे है, दरअसल हमका 1 लीटर पेट्रोल दे दियो। पेट्रोल? अरे यार, पेट्रोल लेके बा त पेट्रोल टंकी पे जाओ, पेट्रोल पंप पे जाओ। यहाँ का आया है, हाँ? यहाँ हम पेट्रोल का कुआं खोदे है, हाँ? कि दुबई से कनेक्शन बा, डायरेक्ट पाइपलाइन बा हियाँ। तोहका के चूतिया हियाँ भेज दिए? बाबूजी। हे भगवान, ई मेहरारुअन के ना पेट में पानी नहीं पचत, बेकारे बता दिया। ऐसा है भैया राम सहारे, पेट्रोल वेट्रोल नहीं बा। अरे यार, दे दियो यार, दे दियो, दे दो, शुभ काम में जात ही। हाँ, जात ही, लइकवा बरे लइकी देखे। अरे तो जाता है ना भैया, का हम बांधे हैं का तोहका? अरे दे दे दो, एक बार बड़ा रिक्वेस्ट करता है तो दे देता ही। हला लो भैया, लेकिन एकरे पहले पैसा दो। कितना? 500। अरे मुँह जिन बावा, मुँह में नहीं डावे के बा, 500 रुपया दो। अरे यार भैया, बनवारी भैया, चिन्हत ना यहाँ का? अरे यार, 100 रुपया के मिला था। हाँ, 10 रुपया ज्यादा ले ले और का। ना, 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 ना हो पाई। अरे मोर भाई, बड़ा जरूरी काम से जाता ही, रिश्तेदारी जाए के बाटे। चलो, 150 रुपया ले लो। ठीक बा, लेओ, केहू बताओ जिन। हाँ, ठीक बा। ई मेहरारू कौनो दिन फंसाई दे, एका बताई गलती करे। धत तेरी की, उल्टा कइके, टेढ़ कइके सब देख लिहा। जब एक बूंद पेट्रोल हइये नहीं बा स्कूटरी के टंकी में, तो कहाँ से स्टार्ट होई? बतावा ले। जाए के रहन मामा खिया, बतावा आम फरा बा। हाँ, दूसर गाड़ी ले जाए तो मजा नहीं आवत। आपन पुश्तैनी स्कूटर लेके जाए तो बीचे में ओरे चाहे जितना आम लाद लेत, आ ले जाए तो गाँव में बटनी बांट देत, बेच देत, मजा आवत। हाँ, फिर ओनही के घरे अचारो ले जाए तो खाए लेत ही। हाँ, एक दो बोरा मोटका भौजी के दे देब, ओनही खिया त अचार उबई करत है, और का। अरे हमर पियवा चलावे डीजल गड़िया, बंगल से लेते हो नेट वाली सड़िया। अरे का हो राम प्यारे भैया, बड़ा खुशी में जाता है, हाँ? का चाहता तोरे जैसे रोई का, हाँ? रेणुका मने दिखाई गया बे, हाँ, जात रहे लड़का के देखवारी करे। यही का ले आ? ई पेट्रोल आ। अरे यार, हमें दे देता, मामा खिया जाए के रहन आम ले। तू आम ले जा, चाहे केरा ले जा, चाहे तेल ले जा, हमसे मतलब नहीं बा। हमार पेट्रोल दो, हम अपने लइका बरे जात ही लइकी देखे, समझे कि नहीं? अगुआ जोहत बा। अच्छा, अच्छा, इतना गुस्सा जिन यार, ई बताओ, ई मिला कहाँ पेट्रोलवा? होदी बनवारी पहिया बा ना मड़हिया, वहीं बेचत हैं, और का, मजे के रखे हैं। अरे वाह। वाह नहीं, तोहका लेक होय तो वहाँ जा, और का। अरे वाह, बनवारी भैया, अरे हमार पड़ोसिन हैं, उनके खेत चाह पकौड़ी खाई जाते रहे, जात ही हमका तो फ्री में दे दी एक आध बोतल। अरे बनवारी भैया, हा का? अब कौन है बे? बोल बे सुखवा, कैसे इधर भटकती आत्मा? अरे हम कहा, हमका मामा खिया जाए के बा। अरे तो ससुराऊ जाते ना का, हम तोहर गोड़ पकड़े बांधे हैं का? हाँ? अरे तोहसे आज्ञा नहीं मांगत है, कुछ और मांगे आई है। का मांगे या? जूता मांगे या? तो एक जूता मिली। जूता उता नहीं, स्कूटर लेके जात रहे मंदिर के आगे वहीं। अब है, निपुर गई। अरे बनवारी भैया, ऐसन कौनो बात नहीं। हाँ, उ दिन तोहका न देखे के पड़ी। मामा खिया जात रहे आम ले, हम सोचे आम लेके आओ तो तोहका दू चार बोरी दे देबे, अचार बनउबे। फिर रोज खोरिया लेके पहुँचे रहबा कुकुरे नियर, भौजी अचार दे दे, भैया अचार दे दे। हाँ, एक बोरी अचार का देबा ससुरऊ, तो साल भर ऐसे ढोए रहबे, नून तेल मसाला नहीं लागत का बे? हाँ, तेल से आए मुद्दे के बात तो तेल है यार, हमका 1 लीटर पेट्रोल दे दियो। भाग जा सरऊ, नहीं जूता जूता मारब, यहाँ पेट्रोल टंकी खुले बा का बे? जा पेट्रोल टंकी हुआँ बरना बाजार, नहीं तो फूलपुर जा। अब स्कूटर घेर्रावत घेर्रावत के जाए, दे दियो। हियाँ पेट्रोल उट्रोल नहीं मिला, समझे कि नहीं? अरे पैसा ले लो, 10 रुपया ज्यादा ले लो। 500 रुपया मिली। हाँ, ले के चले, नहीं निकल। ना, ना, ना। अपने उत्तर प्रदेश में 90 रुपया में बा, 90 रुपया में बा, 100 रुपया देबे, बोलो। सरऊ निकल जा, नहीं मारब वहीं जूते जूता। ठीक बा, देत तो नहीं यहाँ पेट्रोल, लेकिन समझे रहो। जौन उखाड़े के उखाड़ ले बनवारी के। एक नंबर का बनवरिया सार हरामी इंसान है, जलनखोर है। पेट्रोल नहीं देहन ना, लो, अबहीं ऐसा तिकड़म लगाई थी ना, हाँ, कि चला जाबा तू 5-6 साल बरे जेल। हाँ, 10-20 लाख रुपया औरो जाई, हाँ, खेत बारी बिचाए के। हेलो। हाँ, हाँ, बोलिए। अरे, इंस्पेक्टर चालू पांडे बोलत हन? हाँ, हाँ, बोलिए। अरे साहेब, हमरे पड़ोसी, हमरे गांव के बनवारी लाल एक जने हैं। हाँ, पेट्रोल और डीजल के काला बाजारी करत हैं। हाँ, गांव के बहरे एक ठो मड़ई बा मशीनी के बगले। हाँ, आवा पकड़ लो। खबर पक्की तो है ना? अगर झूठी निकले तो तुमको डालूंगा जेल में। अरे साहेब, खबर पक्की बा। हमका पेट्रोल नहीं मिला त कौनो गम नहीं, लेकिन अब तू बेच पउबे तोहरे में कौनो दम नहीं। हाँ, तोहार जुगाड़ कइ दिहे। अबे, कोई है घर में? निकल बाहर। अब कौन है बे? अरे इंस्पेक्टर साहब, नमस्कार, नमस्कार। कौन है बे? हाँ, ऐसे बोलता है तू? अरे साहब, घरे से दूर पाही पुलिया बनाए है, आ यहाँ लोग आए आए परेशान करत हैं। का करी, हमका थोड़ी पता है आप आवत हैं। वो सब छोड़ो, मुझे 1 लीटर पेट्रोल दे दो, जरूरत है बहुत। का साहब, पेट्रोल? अरे साहब, पेट्रोल ओट्रोल तो पेट्रोल टंकी में मिलत है, गलत जगह आप आ गए। गलत जगह नहीं, सही जगह पे आए हूँ। फटाफट हमको दो 1 लीटर। वो मैं कुछ नहीं जानता, हमको सूचना मिली है कि तुम पेट्रोल बेचते हो। हाँ, हमको दो, नहीं मार मार के भरता बना देंगे तुमको। अरे, अरे साहब, साहब गलती होइ गई। अरे साहब, थोड़ा बहुत रखे रहे, हम सोचा यही में कहत ही 10-20 रुपया कमाई लेबै बस, और कुछ नहीं। दुनिया कमात बा, पेट्रोल टंकी वाले बढ़ाए के लेत हैं, उनका केहू नहीं बोलत बाटे। कोई नहीं बढ़ा रहा है। अरे साहब, पेट्रोल टंकी वालन के पास जाए के बोले के आप लोगन के क्षमता नहीं बाटे। हाँ, झूठे मूठ के हल्ला उड़ाए के पेट्रोल टंकी पे इतना डीजल बेच देहन। हाँ। चुपचाप चल घर के अंदर, दिखा। आवे साहब। अरे बाप रे बाप, क्यों बे, इतना तू, हाँ, इतना इकट्ठा किया है डीजल पेट्रोल? बाप रे बाप, पूरा गांव, जिला, शहर जलाने का विचार है क्या? तेरे पास क्या है? गाड़ी है, ट्रक है, ट्रैक्टर है, है क्या चीज जो इतना स्टॉक किया है? अरे नहीं साहब, ऐसे कौनो बात नहीं बा, आप तो फालतू में पीटे लागन। अरे का है ना, डीजल पेट्रोल के इतना हंगामा होत बा, तो डीजलवा रख ले रहे अपने लिए, ताकि गेहूं ये दे के गेहूं मड़ाई ले। अरे एक दिन में साहब गए रहे गेहूं मड़ावे बरे, तो कहाँ के डीजल नहीं मिलते बा, कैसे माड़ी, बदरी बुनी होत बा साहब, और कुछ नहीं। अबे तो 10-20 लीटर लेता, इतना ड्रम भरा है, हाँ, 200-200 लीटर का, हाँ। अरे साहब, हम सोचा भरा बताइए, ये भराई ले, और अड़ोसी पड़ोसी को हो जाए, जेकर ट्रैक्टर है, वो अपने पहचान के हो जाए। अरे बेटा, तू जाएगा लंबा, चल। लम्बा? अरे साहब, लम्बा जिन ना ले जावा, नहीं पैदल चलन थकाई जाई थी। हाँ, अगर एक आध ठे बंटी बबली वगैरह मिल जाए तो लम्बा चल सकी थी। अबे चुप, लंबा मतलब लंबा समय के लिए जेल जाएगा। अरे साहब, छोड़ दें, गलती हो गई, अब ना करबई है। चल चल, नहीं डंडे पड़ेंगे। हाँ, अभी फोर्स बुलाता हूँ, ये सब सामान हटाए।